भइया, आज के तारीख में शादीशुदा आदमी के जिंदगी झंड बा। हाँ भइया, केहू बतावत है, केहू छुपावत है, लेकिन भइया, मेहरारू से सब परेशान बा, जाना भइया। पहिले के आदमी रहत रहेन त भइया, शादी के 2-4 साल बहुत बकायदे बीत जात रहा, अच्छे से जिंदगी कट जात रहा। लेकिन अब भइया, आजकल के अइसन माहौल देख के भइया, मेरठ औरैया जइसन घटना देख के हमें लगत भइया, और विश्वास उठी जाता। हालांकि भइया, सब एक तरफा जैसे नहीं होतेन, हर औरत एक बराबर नहीं होतीन, हर पुरुष एक बराबर नहीं होतेन, लेकिन भइया, ई 101% सच हौ भइया कि तोहरे परेशानी से मेहरारू के कौनो लेना देना नाई होत। भइया, अपने जिंदगी में तू केतना परेशान है, केतना हताश है, केतना निराश है, मेहरारू के भइया कुछ फर्क पड़े वाला नाई ने। तोहरे साथे भइया 4-6, 10 दिना, महीना, 6 महीना निराश नहीं, ओकरे बाद भइया फिर से वो अपने ढर्रा पे आई जइहीं। जाना, देश परदेश में आदमी 12,000, 15,000 के नौकरी करे बिना भइया दिन भर लुक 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 दौड़त भइया इहाँ से उहाँ, केहू भइया ईंटा गारा देता, केहू वायरिंग करता, केहू फील्ड के काम करता, केहू ऑफिस में भइया 12-12 घंटा खटता, तब जाए के भइया अपने परिवार के जीवन यापन चलावता। महतारी बाप के दवाई होइ गया, मेहरारू के शौक पूरा होइ गया, बच्चन के फीस होइ गवा, नात रिश्तेदारी होइ गवा, कितनी जिम्मेदारी आदमी के ऊपर होत है। लेकिन भइया, ई मेहरारू बिल्कुल नहीं समझतीन। उनके ई लगत है कि एकर दहिजरा के नाती कतौ औरौ चक्कर चलता, जाना भइया। और यही के लेके भइया घरे में खटपिट खटपिट चलत है और अलगाव के नौबत आई जात है, जाना। मेहरारू भइया ई समझे के कोशिश करबे नाई करतीन कि हमार मनसेधू सही हैं। उनके भइया शक वाली इतना ज्यादा बीमारी लग जात है कि भइया खटपिट खटपिट होना ही तय बा है। भइया पति देश परदेश कमाई जात केथा बिना, अपने परिवारे बिना न। तो भइया मेहरारू के समझे के चाहे कि हमरे पति के न रहतबे हुए हम भइया तीन पाँच न करी। आजकल के जुग जमाना इतना नेवर होइ गया बा भइया ना कि जरा से मनसेधू कतौ आड़े भन 2-4 महीना के, तो मेहरारू भइया कतौ अंतै चुप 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 मारे लागत ही। ई बहुत आदत खराब बा भइया, जाना। जे महतारी बहिनी वीडियो देखत हैं, उनसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा कि परिवार से बड़ा केहू नाहीं होत है, तोहार परिवार ही सब चीज बा है। इही के चक्कर में भइया आप सबके बताए दे, ड्रम वाला वीडियो इतना वायरल होता कि पूछा जिन। हमहू बनाए रहे भइया, लेकिन हम ओके हर एक प्लेटफॉर्म से हटाए दिए है, जाना। अब हमार भइया हमरे आईडी पे कौनो भी ड्रम वाला वीडियो नाहीं मिले और आगे से न बनाउब। और जे जे भइया ई वीडियो देखता, उनसे हमार निवेदन बा भइया कि गलती में अगर बनाए दे है, बनाए दे है, कोशिश करा कि आगे से अइसन घटना पे वीडियो न बने के चाहे, जागरूकता फैलावा। वीडियो अच्छा लगा होए तो दबाए के शेयर करा भइया। बहुत बहुत धन्यवाद, लव you.